हे जिज्जी, नाई जानिउ। हंसी लागत है ना कि एक जनी कल्हिया आई कमेंट करे रही कि मुनमुन जब गाना गाया था कि पंडित जी का बेटा हूँ, चुम्मा चिपक कर लेता हूँ, तो हम पानी पी रहे थे और वीडियो देख रहे थे, बस हमारे मुंह से हंसी आई, हमार पनिया गिरा तनी दूरे। नमवा ना याद है के कहे रहा? नहीं जिज्जी, अगर नमवा याद होत तो जुरते लीत, नमवा भुलाई गए उनके। अरे एक जने भैया लिखे रहे ना कल्हिया वाले बिडौआ पर, जौन परसों डाला गए रहा होटलवा में खावे पिए गवा गए रहा, आज एगो छल्ला बहिनी के सथवा, वो कमेंट करे रहे कि मूड खराब हो गया। वही, वो खाना खात रहे और हमरे लोग के वीडियो खाना खात के देखत रहे, तो कमेंट करे रहे कि मूड खराब हो गया, घिनाई गए, वही में आप लोग के लाग नाई गए रहा लेटरिनिया। नीक है, नाव नाई दोनों जने के याद है। अरे बाप, जैसे तू रहो भैया ना, खनवा खात के घिनाई गए, वैसे ही जेकर चैनलवा हो उनके वाइफ अगर खाना खात ही, केहू डकार दीस, तो वह थाली लेके भाग जाई। उनहु बड़ी चिकनी, घिनाई जाली जल्दी। देखो, हमरे लोग कुल कमेंटवा पढ़वाई ली था सबसे ही, ना जानो। चीन्ही गा है, जे 4 महीना से लगातार कमेंट करत है, एकदम चीन्ही गवा गा है, पहचानी गवा गा है, चाहे चैनल में नाव लिया जा, चाहे ना, उनके लोग के बराबर कमेंट आवत है। हम तो जानी थे, यह कमेंटवा में नौवा लियल जाता है, तब कमेंट आवत हो, जैसे कमेंट करे वालन के नाम बोला जाए, तैसे कमेंट अइबे नहीं करी। नहीं, ऐसा ना कहो, जेका हमरे लोग से लगाव हुई और यह चैनल से प्रेम हुई, मोहब्बत हुई, तेकर कमेंट हरदम आई, चाहे कब्बो ना नाव लिया जाए। हाँ, तो ई बात है भौजी, जेका प्रेम हुई, मोह हुई यह चैनल से, जे बहुत बड़ा फैन हुई है, तेकर कमेंट हरदम आई। ए भौजी, जल्दी जल्दी नाम बोल दियो, हमारे तो करिहाव पिराए लाग। हे बोलो नमवा हाली हाली। नाम बोले से पहिले बताए दिहा जात है हमरे लोग, जे छूट गए हुए ते कल के वीडियो में आपन नाम सुन लिहो। कलो एक वीडियो नाम डाले वाला डाल देब, और का करब भैया। रेशमा अंसारी अप्पी, अभिषेक तिवारी, 3D gamer, बहुत कमेंट करा ना 3D gamer, नाज मिर्जा, ब्रिजलाल तिवारी जी के आईडी से, हिमांशु कंप्यूटर्स, खड़गपुर बाजार, जिला गोंडा से, कैलाश नाथ त्रिपाठी मेहदावल से हैं, संत कबीर नगर जिला, सचिन कुमार मिर्जापुर से हैं, गांव शहर का नाव नाई लिखे हैं। बजरंगी गुप्ता के आईडी से स्नेहा, सिद्धार्थ नगर से। स्नेहा बहिनी, देखल जा आपके नाम लई लिहन आज। हे मौसी, दुई चार नाव हमहू के लई दिया, वही दिया। अच्छा, लई ले, लई ले बाबू, अब की तही नाव लई ले। आंचल मिश्रा मौसी हरियाणा से हई। जया बहिन जी का कमेंट बराबर आवत है, जिला उला के नमवा नाई लिखा है। मंजू तिवारी बहिन जी, नीलम सिंह बभनान से। देखो, और सब जनी, दो तीन जनी जया बहिन जी, मंजू बहिन जी, जिला उला के नाम नाई लिखे रही, यही नाते नाई बोलन। फरहान चौधरी, ग्राम दुबौली, फरहान चौधरी, ग्राम दुबौली, पोस्ट परसोना। फरहान चौधरी भैया, वीडियो शेयर कर दियो दुबौली मा। सुनीता बहिन जी अपने आईडी पे लिखे ही डांस मस्ती धमाका, बराबर कमेंट करैनी बराबर, चाहे नाम जीवन में ना ली, लेकिन इनका कमेंट आवत है बहुत बढ़िया ही। रीना दुबे जी का हरदम कमेंट आवा करत है, नीला नीला साड़ी वाड़ी पहने ही, बार खोले ही। अंजू, अंजू का हमेशा कमेंट आवा करत है, छोटका फरकवा पहने रहत ही। साकेत कन्नौजिया भैया, जिला बस्ती से। ममता दित्तिक बहिन जी बिहार कानपुर से हई। विशाल यादव भैया जी हैं रोहरौली जिला बस्ती। अमित उपाध्याय जिला बस्ती से, बबलू अम्बेडकर नगर से, प्रमोद सोनी बियावा चौराहा बजरंगी चौक सिद्धार्थ नगर। प्रमोद सोनी भैया वीडियोवा शेयर कर दो बियावा चौराहा पर दौरी दौरी सबके लगा। इकरा फातिमा बहिन जी ही गोंडा जिला से, इनहू कमेंट बराबर आवत है। मोहम्मद नसीम भाईजान है लखनऊ से, सविता शर्मा, शिवी शर्मा और जिला अयोध्या से हैं। चंदा बहिन जी का बराबर कमेंट आवत है बेचारों के। रूबी भट्ट बहिन जी का कमेंट बराबर आवत है और कहाँ से हैं हमरे लोग का नाई मालूम है। अलाउद्दीन भाईजान जिला बस्ती से, एक दाई नाई कई दाई नाम लिहे है, लेकिन अब की मुहान लाल लाल दिखाए रहे, रिसियाए गए रहे। अभिषेक यादव भैया नासिक महाराष्ट्र से। खुशी चौधरी जिला बस्ती, गाँवों का नाम लिख दिया रहा। रेशमा अंसारी बहिन जी बनारस से ही, जुगुर छल्ला का वीडियो इन्हें बहुत पसंद है। नमस्ते आपका। मोहम्मद सज्जाद भाईजान लिखे हैं, बहुत मजा आता है जुगुर छल्ला का वीडियो देखकर, जिला बस्ती से हैं। शाहीन खातून बहिन जी के बराबर कमेंट आवत है, बहुत कमेंट आवत है बेचारों के, चाहे नाम ली चाहे ना। अफरोज खान दखिनहा ललका अच्छी लगती हैं। अच्छा भैया। सलमा अंसारी मुंबई से हैं, जुगुर छल्ला की आवाज बड़ी अच्छी लगती है। सुजाता गुप्ता अंबाला से, सुजाता गुप्ता जी आपका नाव लई लिहन। प्रिंस वेरी नाइस वीडियो लिखे हैं मुंबई से, गांव है अलीफपुर पियरिया सिकंदरपुर। प्रिंस भैया अलीफपुर गांव के हुओ पिपरहिया सिकंदरपुर। वीडियोवा शेयर कइ दियो भैया प्रिंस। नितिका कश्यप बहिन जी, कहाँ से हउ आप, नाई जाना जात, आपका कमेंट बराबर आवत है। बहुत बढ़िया बात की सासू माँ से जुगुर छल्ला। प्रीति जायसवाल बहिन जी, ग्राम रमवापुर, कालिका सिंह, हैप्पी बिलेटेड बर्थडे। जन्मदिन रहा बेचारो का, हमरे लोग कमेंट नाई कइ पा रहेन, न बधाई दे पा रहेन प्रीति जायसवाल बहिन जी का। अच्छा, अब अगले साल नाई भुलावा जाए, चाहे जौन हुए। हाँ, हाँ, अगले साल पक्का है, बर्थडे के बधाई दियब, बर्थडे पर गनो गाय दियब। शिव के आईडी से सुनील जायसवाल, ग्राम भगवतपुर, जिला बलरामपुर। माही फ्रॉम गुजरात से बिल्ली का डीपी लगाए हियो। सुलोचनी बहिन जी ही, ग्राम उफरा मऊ, जिला रेवाड़ी से, आपका नाम लइ लिहन। देखो सुलोचनी बहिन जी अपने ग्राम उराम के नाव लिखे रही, उफरा मऊ, जिला रेवाड़ी। ऐसे पता दिए के चाही कि जैसे चार मनई सुने तो जनबो करे कि हाँ आज जीजी नाम लिही। और बस खाली जिला का नाम लिख के अपन नाम आप लोग लिख देत हो तो सब जानी कि वही जिलो का और केहू के नाम लिहे हुइहैं, हमरे लोग इनके थोड़ो ना लिहे हुइहैं। चंद्रिका पांडे, भैया हाँ कहत रहे 1 घंटे का वीडियो बनाकर डाला करो जुगुर छल्ला का। 1 घंटा के वीडियो का रूल नाई है भैया, 10 मिनट से ज्यादा नाई डार सकित है। फरजाना सिद्दीकी अप्पी ही लखनऊ से है। याद आई गए, इन्हीं के नमवा रहा, पनिया मुँहा में से निकल गए रहा। चलो बढ़िया है, नमवा याद आई गए, फरजाना सिद्दीकी। और नेहा रिजवी बहिन जी ही डुमरियागंज से लिखे रही, 90 के दशक के गाने, शायद ही ऐसा कोई हो जिसे पसंद ना आए। हे, हमरे लोग अंताक्षरिया में जौन गाए रहन वही का बड़ाई करे ही। अरे नेहा रिजवी डुमरियागंज से हमार खाला हुआ, इनके कान के वोटे में जीत गा है, इनके जिलवा में सैदा खातून मालूम। ए मौसी लिहे चल, नेहा मौसी की यहाँ पार्टी वार्टी होत होई उनके घरे। अच्छा, अच्छा, चले। जॉब से आते हैं तब वीडियो देखते हैं। I am from Bombay. कौन पता रहा भैया? हाँ, नौकरिया पर से आवत हैं तब वीडियो देखा लें, लेकिन आपन नमवा नाई लिखे रहे, लिख दिए रहे फ्रॉम बम्बई। जहाँ के रहे तहाँ लिख दीन। अजय त्रिपाठी भैया जी हैं और एक जनी इनके साथे लेडीज ही कट्टी पट्टी कपड़ा पहिन के खड़ी ही सथवा में, बहुत स्मार्ट लागत ही। अजय भैया जी का कमेंट बराबर आवत है, बहुत बढ़िया कमेंट कराना, बहुत कमेंट कराना। और एक अजय भैया जी और हैं गोंडा आवास विकास कॉलोनी से, लाल रंग के पहिने हैं, इनहू अभी जल्दी से कमेंट करे लागे हैं। बड़े अच्छे से चीन्ह पहचान गवा गा है भैया, हमरे ग्रुप का सब आपका पहचान गया है, आप बराबर कमेंट किहा जाई। नाजमी बहिन जी, आपका नाम लइ लिहन, जिला उला लिखले नाई रहू आप। आर के कन्नौजिया भैया हैं सादुल्ला नगर से, रामशंकर गुप्ता हैं दुर्जानपुर से, शिवम कुमार जिला गोरखपुर हनुमान नगर, हमें आपका ही वीडियो अच्छा लगता है लिखे हैं। अंकित शर्मा भैया जी दुखी हैं, संडे का लिखे रहे नाम का इंतजार कर रहा था। दीपा सिंह बहिन जी लखनऊ से ही। हमेर लियो नाम मजा नाई आवत। अब लखनऊ जिला में तमाम दीपा हुइहैं, थोड़ा सा पतो वतो लिख दियल करें तो ज्यादा अच्छा रहत है। हाँ, यह कमेंट बढ़िया आया है। ब्लॉक साऊघाट, ग्राम गऊखोर से प्रहलाद चौधरी। देखल जाए आपके, हमरे लोग नाम बढ़िया से लई लिहन। साऊघाट में वीडियो शेयर कई दिहा जाई। गऊखोर वाले देख लियो, प्रहलाद चौधरी भैया के नाम लेत हई। हाँ, प्रहलाद चौधरी भैया ई जौन साऊघाट का है, गऊखोर गौवा के, वो लिखे रहे, हमको मुनमुन का गाना बहुत पसंद है। ए सखी लाले ब्लाउज पे लाले सड़िया, सखी लाले ब्लाउज पे लाले सड़िया, हमर पियवा चलावे, आवे, आवे, हमर पियवा चलावे डीजल गड़िया। ए मुनमुनवा तुरंत शुरू होई गए। ममता बहन जी कमेंट करे रही कि हम जल्दी जल्दी काम निपटा लेते हैं, 12 बजे के वीडियो का इंतजार रहता है। खान सोफियान भाईजान हैं, नाराज ना हो भैया। ओम शुक्ला भैया हैं, अंताक्षरी के वीडियो का वेट कर रहे थे। अभिमन्यु पासवान भैया, एक जनी रीमा बहिन जी हुआ, उनके मायका, उनके नैहर बस्ती जिला में है, ससुराल खलीलाबाद में। लिखे रही कि हमारे हस्बैंड के पास हमेशा फोन रहता है और हमको नहीं मिल पाता है कि हम आप लोगों का वीडियो देखें, लेकिन कभी जब मिल जाता है तो आप लोगों का वीडियो देख लेते हैं, बहुत अच्छा लगता है। हे भैया, रीमा जी का दुल्हा, काहे ना एक ठो मोबाइल खरीद के दे देत हो? रंजना बाथम बहिन जी ही हमेशा लिखत रही कि पार्ट वाइज वीडियो डाला करो, तो पार्टे वाइज पड़त है। आप कहूँ और मालूम देख लिया जात है कि कंफ्यूज हो जावा जात है। जुगुर छल्ला के वीडियो पार्ट वाइज तो पड़त है। आप कहा जात रहा कि स्टोरी समझ में नहीं आती है, तो जब और कहूँ देख लिया जाए तो स्टोरिया नाई समझ में आई। आप देखो, मना नाई करी थे, सबके देखल जाए, लेकिन हमरे में तो पार्टे वाइज पड़त है जुगुर छल्ला वाला। का करें, 72 जने जुगुर छल्ला, जुगुर छल्ला डाले लागे। अब की दूसर कहानी पे वीडियो बनी और नवा कलाकार का नाम रखी जाए, देख लिहो, वो चोरी होई खूब। देख देख हमार बनइहैं सब। अंजना बाथम बहिन जी अभी जल्दी से डीपिया चेंज कर दी है मालूम, नहीं तो बहुत अच्छे से पहचाना जात रहा उन्हें। हाँ, और एक जने भैया है सत्यनारायण पांडे, गोल गलत टी शर्ट पहने आसमानी कलर का है। हे हाँ, उनके ई मुँहा उहाँ सकलिया उकलिया है जैसे अभिनंदन के, जौन पैराशूटवा से पाकिस्तान में उतरि गए रहे। ऐसन ऐसन तोहरे लोग निहारे रहत हियो कमेंट करे वालन का। अरे, सब अपने परिवार यस लागल है जे कमेंट करल नहीं। हाँ, तब का एकदम लगाव होइ गा है। प्रीति मौर्य बहिन जी ही बेलहरा सुल्तानपुर से, शैलेश नाम के लड़िका से इनका शादी तय है। शैलेश नाम है कि शैलेंद्र बहिनी, माफ किहो, हमें लागत है शैलेश नाम है, नाहीं शैलेंद्र मालूम नाम है, नमवा भूल गएन हम। मेहताब आलम भाईजान लिखे हैं गुड मॉर्निंग। हे सबेरवा वाली वीडियोवा में गुड मॉर्निंग लिखा ना। अन्नू प्रजापति बहिन जी ही गोरखपुर से। शिवाकांत भैया का कमेंट बराबर आवाला, लिखे रहे अभी अभी इंतजार कर रहे थे, वीडियो आ गया। एक दिन बहुत इंतजार करत रहे, बस तुरंते वीडियोवा उनके पाई गए लिंकवा, सब्सक्राइब करे रहे तो आई नहीं। नूर ब्लॉग आईडी से नौरीन मेहताब बहराइच जिला से हैं। लिखे रही, आपका वीडियो बहुत अच्छा लगता है, हंसी मजाक वाला रहता है। गुड़िया संग बहिन जी ही बहराइच से। यह लियो, गुड़िया सिंह बहिन जी नहीं, गुड़िया संग बहिन जी बहराइच से ही, जुगुर छल्ला का वीडियो उन्हें बहुत नीक लागत है। खुशबू बहिन जी ही चिताव गांव से, जिला जौनपुर। ऐसे पता होए के चाही। बहुत बढ़िया खुशबू बहिन जी, चिताव गांव में वीडियो शेयर कर दिया जाए, आपका नाम ले लिहन, ऐसे पता सहित वीडियो भेजे के चाही। अंजलि तिवारी बहिन जी डिस्ट्रिक्ट बलरामपुर लिखे ही, थोड़ा और कुछ लिख देती पतवा में आप। मुस्कान अप्पी ही लिखे रही, अरे मेरी जान मुनमुन, I love you. यही नाते अपना बतावत हो। शाहीन खातून बहिन जी हैं, और कोनो कपल के मतलब दुई ठू पति पत्नी के जोड़ी वाला डीपी लगाए हैं शाहीन खातून बहिन जी। अलाउद्दीन भैया जी हैं बस्ती जिला से। अलाउद्दीन भैया जी, आपका नमवा लइ लिहन, दुई दुई दाईं, तीन तीन दाईं लिहा है। सुषमा द्विवेदी, सुषमा दुबे बहिन जी गोंडा जिला में वीडियोवा शेयर कइ दिहो, हमहू दुबे होई। हे ममता दित्तिक जयंत बिहार कानपुर से हैं, ममता दित्तिक जयंत बिहार कानपुर से लिखे ही ना, अब यही गाना हम भी अपने हस्बैंड को गाकर सुनाएंगे, जुगुर छल्ला बहिनी वाला। चलो भैया, नाम लइ लिहल गए, शेष भाग नाम के कल सुना जाई जे बचा है। बहुत जने अभिहू छूट गए हैं और बहुत जने तो ऐसन छूट जात हैं जेकर कब्बो नाहीं नाम लइ जात। और 4 महीना से बहुत जने ऐसो हैं जे कमेंट करत हैं, कब्बो ही नाहीं कहत हैं कि कमेंट में नाम लियो। लेकिन तो तेका देखी थे ना, अखिया से चिन्हत रही थे, अपने लइ ली थे जब नाहीं कहत हैं। अरे तो जिला उला लिख दिहे, गाँव वाँव तो लइ लियल जात है। चलो अब बिहान मुलाकात होई, आधा जने के नाम बिहान लइ जाई। जे एकदम से छूट गए हुए हो दोसऊ, ते रिसियायो ना, फिर लइ लेबे कब्बो नमवा। बराबर कमेंटवा आई तो हमार मौसी औसी चीन्हे रही हैं। बहुत जने नवा नवा आई के कमेंट कइ दियालो, सोचा लो जुरते नाव लइ ले, तनिक भर पुरान हुआ करत रहो 2-4 महीना तो चीन्ह जाब अच्छे से तो नमवा लियब दोसऊ। चलत चलावत एक बात बताई दी था भैया, एक वीडियो में हमरे लोग जुगुर छल्ला के साथे होटले में खाए गा हई, उ एक वीडियो बहुत पुरान, बहुत पीछे डाला है, वो हमें ललका दखिनहा गए रही होटल में खाए, सेम उहे स्टोरिया हमें उतार दिहे हैं, लेकिन थोड़ा बहुत और टॉपिक बढ़ाई दिहे रहे, थोड़ा आप लोग का हंसावे के नाते। बाकी इन्हीं का एक वीडियो बहुत पुरान पीछे पड़ा है, यहू का सब नकल करके बहुत वीडियो डारे हैं। और एक जगह ही लैट्रिन के सीटिये पर दखिनहा बैठी ही और हमहू और ललका खड़ी है, बहुत कॉमेडी वीडियो है। वो लैट्रिनिया के कम्बोर्डवा वाले सीटिया पर बैठी ही, वो पहले हमरे ही चैनल में वीडियो पड़ा रहा, अब सबके चैनल में आप लोग देखत होबो। हाँ, पुरनको वीडियो देख लिया करो आप लोग, जहिया नवा ना पड़े। 3 बजे का वीडियो देखे के ना भूला जाई। चला जात है, फिर मुलाकात होई कल। 3 बजे वाला तो रोज 3 बजे पड़ी, वसे निश्चिंत रहा जाए।